जल्दी चुम्मा ले। आय, आय। देखा, इनके सब कइ देखा। को तोरे बड़ा रूसी बाटे। अरे रूसी तो छोड़, देख मोबाइल कितना सीन दिखा, देख, देखा, देख, देखा, देख। हाँ हो। हाँ, ये कुल देख, चाहे ऐसे वीडियो बनाओ अब की। निक्के तो लागत बाटे। तब घर कब जाबी? कहाँ जाब, वहीं हम ना जाब। जा घूम आओ, इतना दिन हो गया तो कर रहा हूँ। तू चला सतवा में। ना, हम ना जाओ, अरे खेत तो काम कराबो रे बाबू, अगले कामों करत जानते हैं। का काम? अच्छा चल ठीक बा, का कर घरे जाबे ते? अब ठंडी बा जाए, ठंडी आई हो ना। काहे ठंडी बा? काहे? अबे देखा थे खेत धनो नो काटे के बाटे। अब ठंडी जनते समझदार है, का बताई तो काम। हाँ? सथवा में चला ना। पागल है रे, यही का दिक्कत है? बहुत बेकरी बहुत चला जी आराम से, कौन दिक्कत है? हम लोग ठंडी पूरा पार ही आराम से। नहीं बाबू, ना चला, ना बस, चल। ना हम ना जाओ। ए भैया मनीष चौधरी। अरे बाबू आई गए हो। बाबू आई गए ना, अभी आवक रहा नहीं के? बताओ, अच्छा खासा बतियात रहे। बोला। कहो भैया, हाँ। दुनिया अपने खेते बारी में भिड़ान बाटे और दोनों जने ई का ढील हेरत हैं बैठ के। ए, यही लागे, यही लागे, यही लागे, तुरंते हंसिया उठावा दोनों जने। दोनों जने हंसिया उठावे, यही लागे। अब उठी जा, उठी जा जल्दी से हमरे आँखी के सामने से। हैं? अच्छा, तुरंत काटा धान तो। अरे, ते बैठा रहो वहीं, हैं? क्या? चल यही लागे, हंसिया उठाओ, तुरंते उठाओ। कहाँ बा हंसिया? अरे घर में से लेबे कि हम लिए ही? हम ना जाब बाऊ धान उन काटे, हम ना जाब हो। चला चुप मार के। जल्दी लेके चल तो हंसी हंसिया। चला। चप्पल पर रहा जा। अरे चल। मोबाइल ले ली। हम ले ले, मोबाइल ले ले। चला, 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 फट्टे, चला, फट्टे। मिला राम का। अरे चला तुरंत ना तोरे पर गुस्से लाग बा, जान ले। चला तो ही आप का चिल्ला। हाँ, चला, चला, हम रखते रहा अब। चला, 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 हम आवत हई। कहो, बता, अच्छा, इतना अच्छा खासा एंजॉय करते रहे कि हम लोग। हमरे बाबू एकदम का बताई दे, थमाई दिए, चल के हिलाई वही में से कही के। चला, आवा का कहे। हम ना काटब ओटब, जा, जा भैया, तू काटा ओटा वहीं। हम ई मेड़ी बैठी रहबे। तुम अकेले काटी? हाँ, अकेले काटा, हम ना काटब। अरे बाप। हंसिया। तू तो ये बैठी रहबू? हाँ, हाँ, मैं। खेतम बहुत मजा नहीं जाता तो का बता? हम बताई था। उठ। खेतम कौन एंजॉय है? अरे तो चल भी, आ बता, पहले हंसिया उठाओ। हाँ, का शुरू करिए? का शुरू कर जाए, इस कटते हैं ना, हम काटब ना, लेकिन हम खड़ी रहब। अरे तो एंजॉय करे का थे। हाँ, एंजॉय खेतों में शुरू होत है के बा? हैं? एंजॉय खेते होते में ना शुरू होत है। कैसे शुरू होता है? कैसे शुरू होत बतावा? आए, बड़े अच्छी लागत जाते हैं। हाँ, इतना निक तैयार हो यार भाई रहन बा, धान काटे भेज दिया। का करे, किस्मत ये खराब बा हमार। हम ना जा। तू धान कटने बाद आया हो तो फुर्सत है एकदम बढ़िया से। यही मारा तू से कहें चली घूम ही आई, कहीं सुनबो ना किया। अब जाते गाना गाइबा हम। का गाना गाइबा बस? हाँ, अब एंजॉय करबे गाना गाई के। खेतवा में एंजॉय करी। ऐसे काटूंगा ऐसे ऐसे, पकड़ूंगा जैसे तैसे। ते कटबा, काट के तनी दिखावा। काट दिखाई? हाँ, दिखावा। काटूंगा ऐसे ऐसे। ऐसे ऐसे काव काटबा? काटूंगा ऐसे ऐसे। ऐसे ऐसे नहीं होके कि बैठ के? ऐसे। काटूंगा ऐसे ऐसे, पकड़ूंगा जैसे तैसे। कटवाई ले रे, हमर जान चल जाई, हम का करी रे। चल, कटवाता हूँ, कटवा। ए, उठा, चलो, छोड़ा, काटब तनी, चलिए, यहीं बैठा जाए। कहाँ? वहीं मोबाइल निकलते हैं ना। मोबाइल निकाली? हाँ, मोबाइल निकाल। चल, चल, राजा। चल भाई। भाई, बैठे का नहीं, बैठ। का लगाई? का लगाई बा? पिक्चर लगावा। अरे छोड़ा। नहीं, कार्टून लगा दे। अरे, ये चुमा दे। गर्मी लगत है, मेकअपो कबो खराब हो जाए। कहाँ गर्मी तो होते, का करी हमरे बाबू, का बताई हम। अब घरे कितना बढ़िया एंजॉय करी। जल्दी चुमा दे। आय, आय। उठा। अच्छा, लेटे, लेटे, बाय। चलिए, ठीक है। अब जब बाबू तो देखा जाए, तो का लगाई बताओ। ओ देखा, इनके सबके देखा, भेजे रहे धान काटे ताई, ये चुम्मी चाटा करते हैं। करे हे? अरे बाबा जी। कहो, तोरे तो हनीमून मनावा है ये कि धान काटे गए, एको कोहा ना काटे, उ सबेरे हम ही काट कुल गए है के। का चाहत है? का तो सुन चाहत है तू ने? अब है कि तो ये आवत है, यही बैठत रहे हैं, का करत रहे हैं? देखत नाही अखिया से कि यही का करत है? तू बाबू हमारे पास हमेशा ही अच्छा, काटा, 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 काटा। काटत तो ही देखत ही, बेचारे वो काटत बाटे। बताओ भाई, नहीं, नहीं, बहुत कटवा हाथ चलते न बाटे। जो का करे बेचारी? चलो बैठो आराम से, मारा काटो। बैठो आराम से, काटो, बैठो। चिल्लाओ ना, आराम से बैठो। अरे, काटा ढंग का। सुना, ए हमार भैया, चाहे काटा और चाहे ना काटा, हमहू आँख मून लेत हई। चाहे चुम्मा और चाहे चाटा और चाहे नून और नमक लगाए के इनका खाए जा, हमहू तो आँख मून के चलत हई यार। जा जौन करे खो कैला, जा, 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 फ्री है बच्चा, फ्री है बच्चा, हमें तो फ्री है यार, जा, जा, ऐश करा, मौज करा। बतावा, इन सबका कहे रहे धान काटे का, और धान काटे के कहे, ये सब चुम्मी चाटे करत हैं। बतावा, धान काट पे हैं, ससुर कौआ का बताई, बुढ़ापा पे ये दिन देखे के बा, का बता। हो गया, का हो गया? ए भैया, कहाँ? जय राम भैया, जय राम। कहाँ बरबरात है, का भाई? अरे, ई हमरे एठी नालायक बेटवा पैदा होई के बाद ससुर कौआ का बतैबे करी हम। का होई गे? अरे, अब का बताई, कुछ नहीं। अरे, ओकर शादी बियाह कर दिए, होत ना रहे के होई गे कैसो कैसो। और एकरे बाद गौन ला दिए कुल भाई, एकरे बाद धान काटे के भेजे हो, उन्हें खेतों में चुम्मी चाटा लेते हैं, ओकर चुम्मत वो, ओकर चुम्मत वो भैया। और का हम तंग आई गए हैं इनने से। आपन समैया भुलाई गए। हाँ? अरे भैया, अपन समैया हम ना भुला नहीं। आपन समैया भुलाई गया। भैया, समैया तो ना भुला नहीं, लेकिन अब सरऊ मारब ही डंडवा लाए ना। 15 दिन ससुरारी में रहे, हम खुदे आने तोहका करे है के। हाँ, हैं? तो देखा बतिया। जवान है तो का भाई, चुम्मा चाटत है, तोहका चाटे सरऊ। देखा बतिया सही कहत है। अरे का बतिया तब सही कहत है? कोने अरे समय बात का भाई? आज हम कमौत करत हैं। अरे तब ये ना चाहिए, कमो बंद कइ काटे। 15 दिन जाए के एक महीना ससुररिया में परा रहत रहू है के? हैं? तुहू जवान रहा है, तोहरे तब खेती ना आ रही है, वह खेतिया तब हो रही है। सरऊ नहीं के, दारू तो ना पी है। सुना, सुना, देखी, सुना। देखी, ए भैया, ए, ए, देखी, देखी, अरे हमार बतिया सुन ले, पहले हमार बतिया सुन ले। देखा, जवानी में सब केहू करत है। का करे हरकत है, सरऊ? का करे हरकत है? चुम्मा चाटत है तो का दूसरे काटत है? हमहू रहत है एक एक महीना, मजा आवत है, लेकिन लड़का उ समझवा ना कहत है, ये का कुल ना खाए के चाहिए भैया। अब का करे बरबरात है, गंडिया लाल करी तोहार, का करे बरबरात है? हैं? चुम्मा चाटे तो नेक समय बात है। सारे पूरे रसान है का? चल, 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 चल घरे, हमहू चलते हैं। अरे भैया, ए भैया, तोहका इतनी दिन से बतिया याद बाटे, बहुत ही याद, तोर मेमोरी सही में एकदम यार। नहीं, सरऊ जाए सरिया में चोरवा रहा है के? हाँ हैं? भैया, तो आपन समय भुलाए गया उन्हें? नहीं, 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 नहीं। हैं? अरे, हम ऐसे रहे ससुरिया में पड़ा रहत रहे एक एक महीना तक भैया। अब का करे सरऊ, अन्ने के बरबरात है। चला उठा घरे। सारे, मूत पिए है सरऊ गंधात है। उठ सारे। चल, काटे चाहे उठ, काटे चाहे उठ। तो हमार बेइज्जती कर देबा। कौन बेइज्जती? चला घरे। काटे चाहे ना काटे। हाँ, जा तो हम मौज करा। जा भैया, मौज करा।